चिंता देखात है आजकल? अरे यार, का बताई हो नंदू भइवा, बहुत परेशानी है यार। असल बात, सबसे बड़ी दिक्कत ई है कि यार, धान बोए रहे हम, समझत ह? और धान जौन आटे, सब मनई धान लगावत हन, बेरन बोवत हन, ओकरे बाद जौन आटे बेरन लगावत हन। लेकिन हमसे यार एक गलती होइ गई। कौन? उ यार जौन आटे हम धनवा छितराई के खेतवा मा, और खेतवा मा धनवा छितराई के ओकरे बाद हरे से बोआई देहे रहे। और जवन बढ़िया बढ़िया धान यार, इहे जान लिया कि हमार धान यह इतना इतना है, समझत है? अगर हम धनवा खेतवा में जाई थे तो हेराई जाई थी। हंसा जिन, का बताई, एक तो धनवा के, हम एक दिन का बात रहा, धनवा में उचारत रहे घास, और घास उचारत रहे, ओकरे बाद यार तीन चार जने आएन हमका हेरे, और जौन आटे कुल हेरेन लौट गएन, लौट गएन तो हमका फोन करेन, कहेन, "कहो डॉक्टर, तोहका हम 2 घंटा से हेरत ही, कहाँ रहे?" हम कहे, "यार, यह धनवा खेतवा में तो हम खड़ा ही।" ओकरे बाद फिर धनवा खेतवा, हमार धनवा ऐसा असल बा ससुर, इतना बाढ़ गबा यार कि तुहूँ चला जाओ, हमें दिखाबे ना, समझत हैं? और अब चिंता के बात एक तो ई है कि यार पानी वानी बरसत नहीं है, समझत हैं? आज बाबूगंज में पानी गिरा है, देखा आज गिर जात है कि नहीं गिरते। अपने हियाँ बरसे? पता नहीं, पंडित से पूछे के पड़े। तो सबका नहीं मालूम है यार। नहीं, पंडित से विचरवावे के पड़े। देखा, झूठ जिन बोला ई तो मोबाइल ही देखे के पड़े। का मोबाइल देख से पानी बरस जात है? ना है भाई, गलत बात क्या? नहीं तो वैज्ञानिक कोनो। अच्छा नारायण स्वामी, तू जानते है कि पानी कैसे बरसे? अरे यार, दतवा तनी जिन निकाला, तनी सही से रहा। एक तोका बताए देते ही, अगर हमारे धान होई जाता यार, तो हमरे धाने में ऐसे न कटे, सीढ़ी लगाए के काटे के पड़े एक एक धान। इतना बड़ा धान। इतना बड़ा धान, और एक धान के ना हुआँ जौन आटे ट्रके से ले आवे के पड़त है। जौन जौन धान एक पेड़ होत ना, कि तोहे चार मन से धुओ का हिलायु न पाई है एक पेड़। अरे भाई, कौन धान आता है? देख। पिछले साल का रहे तो हम एक दिन रहे ने राम पियारे, काटी नहीं पावत रहनी। ओका आरा से, सारे आरा से आरा से धनवा कटवावे के पड़ता है। आरा से धान, ऐसे यार नहीं। तुम सब देखे यहाँ इस तरह धान हम बोए ही, देखे के होए तो आवा। आवा। एक एक धान होत है तैयार ना, आरा से कटवावे के पड़त है, ओकरे बाद रस्सा लगाए, खिंचवाए के ट्रक पे लदवावे के पड़त है, तब हमारे धान तैयार होत है। समझत हा? लेकिन अबहीं ये साइड पे हम बहुत चिंतित ही, पानी नहीं बरसत है, पानी न बरसे तो हमारे धनवा झुराई गए। तो तोहसी सबसे निवेदन है कि यार भगवान से प्रार्थना करत जा, सब मनई परेशान है पानी से। पानी बरसे नहीं न, सावन भादव बीत चुका है, तो पानी बरसे तबे किसान का फायदा होए। आप सबसे निवेदन है कि डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल ज़्यादा से ज़्यादा देखा, सब्सक्राइब करा और वीडियो को शेयर करा। अगली वीडियो में आप सबसे फिर मुलाकात होए। नमस्कार।